भौजी, बनाबू जल्दी से, पेटवा में चूहा कूदत बा। भगवती दादा, का जानी का जीव आफत ना दे भौजी, भौजी। चूहा लोटत, चूहा के दवाई दे दे का? मर जा कुल चूहा लोटत। नीचे धरती, नीचे धरती, ऊपर चंदा जैसे गोल बना दीहा। दुर्गा मैया कृपा कर दे, भौजी हमसे पट जाए। आज भूख लाग, देखी खाना वाना बनवतन कि ना भौजी, देखी तो। भौजी, हे भौजी, कहाँ बाटू? हमरा भूख लाग बाटे। चैनी सरवा धय धय उतरत रहा, जना का पाप बनवा देहन। का चकरत आ भौजी, भौजी? अरे मतलब भूख लाग बा, खाना बनवा। लड़िए पेल का यहाँ के तब खाना दे। अरे उनकर हाउ उ देखा है। आ दिन भर घूमत रही है, तो पहले बात 10 दाईं चाहे हरदम पहुंच जा रही है। खाना नहीं ने। अब तब बनवा। हाँ, तो बने तबे पाओ, पहले का चल रहा था, खाना दो, खाना दो। हाँ, तो आज सही ने बनवा। सही ने ना, तार मैं बनाई देबे। अरे भौजी, तोहरे गोड़े गिरता, सही ने बनाई दे, सही ने। काम एक ना धंधा का ही ना, सही ने बनाई दे, सही ने से माले हैं। अरे बना दे तू भौजी, भूख लाग बा, आज गरे हावे घूम। भौजी सही ने बना दे तू, खिया दे तू, एकदम जिगरा तर जात है। हटक न कटक है, इनका सही ने बने दे, खिया दे। मैं पहले ही पहले निकल ली। कतौ न निकलब भौजी, सही में। चलो बनवा। हाँ, चलते बनाई था, मैं देखी कहाँ जात है कि नहीं जात है। हाँ, खाए के बाद देखे कहाँ जाती है, सोऊ। सोबा ना, काम धंधा करबो कि खाए के बाद सोवे चलता है। अरे मतलब खाए के बाद में सो गया, तब रच के राहत मिले, तब मजे देर बाद काम करब। चल, चल, थई बनवाई। और कतौ गया दुआरे से। हाँ। देख, बनाइबो न करब, देबो न करब खानो। ठीक बा, चलते ही खटिए बैठे भौजी। हाँ, यहीं बैठे हम, चलते ही बनाई। हाँ। ई भौजी ज्यादा ही बोलत हिन, हमरो बियाह होए, हमरो मेहरारू आए, और इनका झूठो पकड़ का कुछ खाना देबे ना करतीन, अपने, हमरे भाई खाना दे देंगे, अपने भतारे खाना दे देंगे, खिया देंगे, अपने अकेले खा लेंगे, हमें पूछबे ना करतीन। हमार मेहरारू आवे तब इनका सब बताई, झूठो पकड़। चल, इनका सब बतावे के पड़े, खतरनाक मेहरारू बियाह करब, जौने एकदम टाइट रहा लड़ाई विधि। इनका सब तो और का बताई, अपने मेहरारू कह देब खाना बने खा लियो, पूछू जिन इनका सब, बहुत दोष आदमी है। हमरे भौजी बहुत खराब है ना, उनका से। भौजी, बनाबू जल्दी से, पेटवा में चूहा कूदत बा। भगवती दादा, का जानी का जीव आफत ना दे भौजी, भौजी। चूहा लोटत, चूहा के दवाई दे दे का? मर जा कुल चूहा लोटत। भौजी तो एकदम मारे के लगले हैं हो। हमें लागत बा बियाह करे के पड़े जल्दी से। और ये भौजी भी हमें का हो, मुसे दवाई देख, मुसवा मारे के हम मर जाब। हाँ? लागत बा, एकरे हाथे खाना ना खाए के पड़ी। पता लाग, ओहिम जहर ओहर मिला दे, बियाहवा न हुए, राणुए मर गया। अब जने का कहिए, कहिए नेपालिया राणुए मर गया। चल सारे बियाह करी, एक माल हेरी, एक जौन पटाए उही से कैले क्या? हाँ? कैले उही से। अब बियाह करन पड़े, देखी खाना वाना देते कि ना, नात बुजुर्ग हम भागी। हाँ, बुजुर्ग की। भौजी घर में बटबो ना करन, कहाँ गइन लागत है। यह देख बर्तन माजत हन। का भौजी? हाँ। कब बनैबू? अब माजी धोई ना, वैसे बनाई दे का? ए, इतना देर से तब तो मर नहीं जाबे, इतना देर लागे तो का? जा माज। हाँ? हाँ यार, भुखवा धोई ले, हाँ, खाना खाना के आग जाग बाटे। एकरे माने का चाहत हो मर जाई? हम का करे, काहे मर जाए, दिमाग ना खराब किया। अरे भाई, अब भला एक जवान मर जाए इसे। अरे राम रे। कर देबे, खा लेबे। कितना देर लागे भौजी? अरे बाबा, बड़ा पार के हैं। बनाइबे न करब, जा खाए से आज ही खा। जिंदा बहुत ताऊ, जिंदा खा, ठीक बा? हाँ, जा। हाँ, जात ही। जाते दूसर एक मेहरारू बियाह करबै, भूख सेक न देबै। भगवती यारू ना के बियाह करे जात नौकर बा शान भगवती भौजी, जब भय तब भौजी, भौजी खत्म भूख लाग, खत्म कुछ, खत्म भुखवावत नहीं। एक न कामे के, एक धंधा के। माजी धोई ने इनका बने के पहले पेलवाई दे। नहीं तो घूमत रही गली गली, घूमते ही तो आग लग जाए। जा, खा चाहे जिन खा, मनोबे न करेगा, किया देखो। मकान दे दियो आए। हाँ, बुजुर्ग बदमाश है। हमहू चलते अब एक बियाह कर लिए भाई। मैं अपने मेहरारू चपवा देबे इनका। मैं देखी थे, खाना है जानता है, न देवे, न बना के देब, न खावे हम।